दो देवरान जेठान। हाँ, दो देवरान जेठान रहे। और जेठनियो बहुत भुखई, देवरनियो बहुत भुखई रहे। और जेठनियो मतलब छठिया माई के हर सोमवार का करे, सबको बोलाइ के लाए, तो सब सोहागिन जितनी रही, वो कहा कि बहन सबका नहीं करती। एक आध बार तो देवरनियो भी नहीं किया। तो उनका पता है कि हमार देवरान भुखई बहुत है, पैसो पैसो है आपन खा लेंगे। हाँ। तो बड़े चिंता नहीं, अच्छा सबके कहे गुने, तो उन्हों लौटी। सबका लौटी, उन्हों कहीं कहीं तो उनका जो है, तो छठा माई में रहाई बा, कहीं ठीक है, तो सबेर है, तो अपन दोनों देवरान जेठान मिठाई बनौ बैठी। मिठाई उठाई बनई, सब कुछ कई, कही जाएगा तू घर में खावा। अब हम जाई सबका बोला नहीं, सबका कही आवा नहाई जाए। हाँ। कही हाँ दीदी जा सबका कह आओ। तो जब तक नहाए धो, मतलब सबका नहाए गई, और वो अपन कहीं सुन के आई, कही कि अच्छा अपन सबका ले जाए, कही हाँ। कही जाई बोलाए लाई के सबके वो आवे, कही हाँ जा बोलाए के लेके आवा, आवे जाई। तो कही तू सामान लेके निकला, हम बोलाए के लेके आवत हई। हाँ। तो का की जो कढ़ाई रखा था, तनिक लाग रहा, उहे जीभ में से सोची लाओ, चाट ले, कुछ ना पाई, मिठाई बन के रखी रही। हाँ। तो ओका जुठान ना पाए, सोची कढ़ाई जोन बा, उ अलगे धरी बा, एका लाओ हम चाट ले। हाँ। जीभ से, जैसे जीभ लगाई, वैसे कढ़ाई में चपक ही गई। हाँ। अब का करे, अब देखनियो यही बोलाओ कि यहाँ सबके गोतनी आई गई। हाँ। कहा कि बहिनी लेके मिठैया उतू ना सब आया था। अब बहिनी कैसे आवे? तो जेठनियो के मन में पाप बसा कि का बात है बहिनी, आई ना का काम नहीं है, कुछ बात यह तब वे स्नान करत है। कई बहिनी सब लोग बैठा, अब देखिए दगो का करती है। जब अंदर जाके देखत है, उनके जीभ जो है कढ़ाई चपकी बा। अब कैसे लेके वो निकले मिठाई? तो बड़े चिंता में भई बहिनी, देख के जेठनियो घबराए गई, कही बहिनी आप बतावा, सब लोग वहाँ बैठा है, तू कढ़ाई में जीभ चपकवाया। कैसे? तो कही कि देखत है बहिनी, सब जनी कहू है, तब इनका नेउते नहीं, इनका नेउतत ना है। ये बहिनी बहुत भुखाई है। तो कही कि तब का होई? अब कही कि ये सब ऐसा माई की जाने वो खाए रही, चटपटा माई के माना, एक कढ़ाई से जीभ अलग कर दी। तो वही सब जनी मनाई दनाई, कही चटपटा माई का कढ़ाई जीभ अलग करे, सबके साथ शामिल भई। चटपटा माई उनका। बोलो चटपटा मैया की जय। बोलो सभी सुहागनों की जय।